कहो साहब, ई बिजुलिया के तरवा तू आपन चूतर घसर के बिजली पैदा करत हो, हाँ? हाँ, मने बताओ यका तू हम्मे कि बड़े मुश्किल से तो तू 4-6 घंटा, 8 घंटा बिजुली दियत हौ, वहूँ किटिर किटिर 75 दाईं काटा करत हौ। जैसा बहुत ज्यादा मुश्किल से जब तू बिजुलिया पैदा करत हो, तो कौनो मेर हमरे सबका सही सुनी भाई, संतोख करी, नाहीं तो काहे केतना तू काट पीट लगाए रहत हो हरदम? एकर जवाब तो बनत है कि नाहीं बनत? मतलब इतनी उम्र हो गई, अभी बोलना नहीं सीख पाए किससे कैसे बात किया जाता है। हाँ, चूतर घसरने से बिजली पैदा होती है क्या? बिना मतलब की बात करते रहते हो। जौन आगे से आएगा वही तो सप्लाई देंगे, हाँ, कि अपने घर से बना के लेके आएंगे सप्लाई देने के लिए? नहीं, नहीं, रिसिहा परे वाला कौनो एमहन चैप्टर नहीं है। ई बताओ हमें, जैसे पिपरक जब पाता डोल जात है तो खट से बिजली काट के तू बैठ जात हो। दूर नाहीं, खाली गोंडा जिला के मुख्यालय जाओ, 24 घंटा सप्लाई रहत है। बहुत मुश्किल से कहूँ 10-5 मिनट खट्टी कटत है। अब हियाँ गाँव में हियाँ 2-4 घंटा खट्टी जब देबो करबो, तब हम 75 धाई धई के किटिर किटिर काटे रहबो। गाँव मनई नाहीं रहते, वन्हे सहूलियत नाहीं चाही, हैं? वो कौनो दूसरे ग्रह से आके बस गए हैं यहाँ? माजरा का है, हैं? अगर सही में बात करी तो किसानन का सबसे ढेर आवश्यकता है बिजली का। अगर वनका उत्पादन रुकि गए ना साहेब, तब भूखन मर जाबो। एक साल खाली किसान बैठ गए, तब नानी ननियार याद आ जाए सबके। एका बताए देत बा, जतना भर तोहार ई लाइन, पैड़ा, खंभा खुंभी है, ओका दुरुस्त करो। अब तू 10 घंटा खाली सप्लाई दियो, लेकिन किटिर किटिर काटो ना, वहन 75 दाईं का बताए देत। तो मने हमसे काहे अंगिरात है तोरे सब यार? जहाँ से सप्लाई आवत है, जाओ हुआँ बात करो। हमरे पास जतनी देर का उपलब्धता रही, वतनी देर हम सप्लाई देब। वसे फाजिल न हमरे कहूँ पैदा होत है बिजली, और न हम पैदा कर पाइब। साफ सुथरी बात सुनो, हमार पीछा छोड़ो। ना, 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 यका कहे तो तू फुर्सत नाहीं पइबो साहेब, का जाने रहे हो। जवन ई गाँव गाँव में हर गली कूचा में एक ठो नया लाइनमैन पैदा भई गए हैं आजकल, उ सब तोहरे सबके पैदा कीन हुए। तोहरे सब हियाँ कुर्सी बैठ के आपन पिछाड़ी गरम करत हौ, का सेंकत हौ, सरकार से तनख्वाह उठावत हौ। अब वह बेचारे गाँव में बिना कौनो सुरक्षा तनख्वाह के 100-200 के लालच में खंभा खंभा चढ़त हैं। हाँ, एकर कौनो जवाब है तोहरे पास? हाँ, ई बेरोजगारी के बहती गंगा में हाथ काहे के धोत हो तोहरे सब? हाँ, फायदा काहे के उठावत हो बेरोजगारी के? वो सब अपनी इच्छा से खंभे पे चढ़ते हैं, हम उनसे नहीं कहते हैं खंभे पे चढ़ने के लिए। बिना जरूरत की बात हमसे न करो, इन सब सवालों का जवाब हमरे पास नहीं है, ना हम देने के लिए यहाँ बैठे हैं। हमारा जो काम है उसको हमें करने दो। ए साहेब, उल्टवासी न बोल्यो, नहीं हमार नाव है चिरौंजी लाल पांड़े। वह बिजुलिया तरवा जिभिया में छुआ देब, चुरकिया ठाड़ हो जाई टन्न से। कि तो जवन पूछित है, तौने क हमें सहूलियत से जवाब दे दियो, हमरे सब हियाँ चला जाब, एका जाने रहो। बिना तुमसे बात कहे सिट डाउन लेहे थोड़ा खंभा पे चढ़त है, हाँ? तू आपन काम नाहीं करत बाटे ढंग से, तब तो आपन में जीव पर तेज कर चढ़त है, ऊपर से उल्टवासी बतुआए चले हो। बताओ जौन पूछित है हमरे सब। बाबा, ऐसा है कि गांव के लोग बिजली चोरी बहुत ज्यादा करते हैं, अनधिकृत रूप से मोटर चलाते हैं, खेत सींचते हैं, तमाम सप्लाई का दुरुपयोग करते हैं, इसलिए गांव में बिजली ज्यादा नहीं हो पाती। जितनी सप्लाई गांव के लिए उपलब्ध रहती है, उतनी देर हम लोग सप्लाई देते हैं। लाइन में हमेशा फॉल्ट वाल्ट रहता है, इसलिए बार बार काटना पीटना पड़ता है। और कोनो बात नहीं, तुम लोग जाओ यार यहाँ से। मने जब तोहरे सब डंडियाबे न करबो अपने ऑफिस से, कबो क्षेत्र में पहुँचबे नाहीं करबो ओकर रोकथाम देखभाल करे खातिर, तब चोरी चकारी रुकी, हाँ? यह बेतहाशा बेरोजगारी में बिना कौनो तर तनख्वाह के हर गांव में चार छह ठो लाइनमैन पैदा किहे बैठा बाट्यो। वे कुल बेचारे बिना कौनो तनख्वाह के, बिना कौनो सरकारी सुविधा के जाके खंभा खंभा चढ़त हैं। त मने आपन पेट भरे खातिर कोनो इल्म नाहीं अपनी आई है, ओका कुल रोकथाम करे तोहरे सबका ड्यूटी है, तो तोहरे सबके फुर्सतिये नाहीं है कार्यालय छोड़ के बहरे जाए के, यहाँ आपन मुँह निहारा करबो दिन भर बैठ के, ओकरे बाद कहानी बतुआबो चोरी हुए थे। जौने काम खातिर सरकार तोहें बैठाए, तौन ईमानदारी से करे के शुरू कर दो साहब। अबहीं तोहें वार्निंग दे के जाइत बाय, नाहीं तो हम होई पेलई प्रसाद। यस कुछ करम न किहो कि हमें आपन असली चरित्र दिखावे के पड़ जाए, नाहीं तब यक्कौ सेकंड नाहीं झेल पेबो, ढेर बतकही काव कर जाई तुमसे। हाँ हो साहेब, जौन ये 8 घंटा में 80 दाईं बिजली काटत है तोरे सब, वमहन सुधार कर लियो, आपन लाइन पैड़ा जौन दुरुस्त करे के काम है तोहार, ओका करे के शुरू कर दियो। नाहीं तो सही में है जौन शुरुआत में बोलिन है काका, तो आज उतरवा रगड़ के तरवा तब बिजली पैदा करब, हमरे सब लाइट जलाइब, और तू देखबो ठाड़ होई के।